के है भैया? बैठा काका, बैठा, बुलावत है। अच्छा, अच्छा। कहाँ है यार? दुआरे रिश्तेदार आए हैं, इनकर पता ही नहीं है कहाँ है। कहाँ है यहाँ? का भा? दुआरे रिश्तेदार आए हैं, तोहर पता ही नहीं है। रिश्तेदार आई हैं? हाँ। अरे वही हम रहे, के आई बा? जा देखा बहरे के आई है। हाँ, बैठत हैं। ई तोहरे नैहरे त ना है? पता नहीं, हम चीन्हत होइत त बताई ना। तो फिर से चीन्ह देख एक दाई। नाही, हमरे नैहरे के ना आटे। कि हमरे तो रिश्तेदारी नहीं जनात है, ये हमका लगा नवा रिश्तेदार है का? हाँ, हाँ। का लिहा? झोला लिहा है। हाँ? हाँ। हमका जनात है लगन चली है, बियाह उआह फाने होई, हाँ। नेवता दे आई है। कथक पानी दे, कुछ बा घरे में? घरे कुछ नहीं है। बिस्कुट लिया रहे नहीं ना? नहीं, खतम होइ गया। पैसे तो नहीं, पैसा रखे हा? हमरे पास 10 रुपया खाली है बस। तो दा, हम जाई बिस्कुट ले आई, तू जौन है एक काम करा, ले ले गिलास पानी भर के रखा, हम बिस्कुट लेके आवत है। ठीक है। हाँ, जल्दी से पानी भर के रखे रहा। देखा, दुआरे रिश्तेदार आई हैं, चाहे चीन्हत होई, चाहे ना चीन्हत होई, पहले उनका पानी दे दा, नहीं जाई तो कहीं इनके दुआरे की यही इज्जत है। हाँ, हाँ, ना? सही आओ। है। ले भैया, पनिया पी ला। अरे, एकर कौनो जरूरत नहीं है। अरे, नाही हो, दुआरे के व्यवहार है, रख दे से। पी ला, पहले पानी पी ला। चला, पी लेत ही। हाँ, खाई ला। अब दुआरे रिश्तेदार आई हैं, इनका कुछ बनावे खियावे चाही, का बनउबू? कुछ है ये नहीं है। अच्छा। काहे नहीं ना, हम कही तो पूड़ी बनाई दा। अब तेल नहीं है। तेले नहीं ना? नहीं। चला अगल बगल मांग लेबई, बनावा का करबू, दुआरे रिश्तेदार आई, उनकर इज्जत करा। लेकिन एक काम बा, हाँ। पहले चला पूछ लेई, हाँ, हाँ। ई नया रिश्तेदार हन कि पुराने में हन। अगर नए में होई तो इनका पूड़ी भाजी खाना खियाई दिया जाए बनाए के। अच्छा। अगर पुराने में होई, खिचड़ी बनवा दिया जाए। हाँ। अबे साले। चली पूछा जाएगा। चला। हाँ। पूछबू? तू पूछा। हम पूछी? हाँ। का भैया? हाँ, बतावा। हम लोग चीन्हत नाही न, तू कहाँ के रिश्तेदार है? हम तोहार रिश्तेदार ना हो भैया। हाँ। हम भीख मांगे निकरा। भाग सारे, उठ पहले, उठ, उठ, उठ। काहे बिगड़ा जाता भैया? काहे ना बिगड़े? एक पैकेट बिस्कुट बोकरी नहीं पर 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 खाई जा सरऊ। हाँ? पहले नहीं बताए बा हम भीख मंगा ही। अब हम लोग पूड़ी कचौड़ी बनाओ सोचत रहे। अच्छा भा पूड़ी कचौड़ी नहीं बनाए, हमारे लोग तेल